अरे जिज्जी, अरे ननदो के अपने देखे आवत बाटे बरदेखुए, आज बरछकाई बाटे, तो एक आध ठो गनवा वनवा गाय देतू, सुनाई देतू, आपन थोड़े कहिया मन बहल जाते। भाई आवत नाई बाटे, भाई आए नाई है, खाना पीना बनाए के तो रखी उठा बाटे कुलिया, सुनाई देतू तनी सा एक ठो। अच्छा ललिको, बड़ा नीक लागे है तुहे गाना, रुको अच्छा सुनाई दो। अब नंदो के अपने बियाह हुए वाला बाटे, दुल्हा मिले वाला बाटे उन्हें, तो उन्हें कैसन दुल्हा मिले, वही कहिया हम गाना सुनाई दो बाटे। भोले बाबा अमर वरदान दे दो, भोले बाबा अमर वरदान दे दो, जैसी बेटी है वैसा दामाद दे दो, जैसी बेटी है वैसा दामाद दे दो। लक्ष्मी के जैसी है बेटी हमारी, लक्ष्मी के जैसी है बेटी हमारी, विष्णु के जैसा दामाद दे दो, भोले बाबा अमर वरदान दे दो, भोले बाबा अमर वरदान दे दो। राधा के जैसी है बेटी हमारी, राधा के जैसी है लाडो हमारी, कान्हा के जैसा दामाद दे दो, कान्हा के जैसा दामाद दे दो, भोले बाबा अमर वरदान दे दो, भोले बाबा अमर वरदान दे दो। जैसी बेटी है वैसा दामाद दे दो, जैसी बेटी है वैसा दामाद दे दो। गौरा के जैसी है बेटी हमारी, गौरा के जैसी है लाडो हमारी, अपने जैसा ही भोले दामाद दे दो, भोले बाबा अमर वरदान दे दो, भोले बाबा अमर वरदान दे दो। जैसी बेटी है वैसा दामाद दे दो, जैसी बेटी है वैसा दामाद दे दो। सीता के जैसी है बेटी हमारी, सीता के जैसी है लाडो हमारी, राम जी जैसा भोले दामाद दे दो, भोले बाबा अमर वरदान दे दो, भोले बाबा अमर वरदान दे दो। जैसी बेटी है वैसा दामाद दे दो, जैसी बेटी है वैसा दामाद दे दो, भोले बाबा अमर वरदान दे दो। अरे वाह भाभी वाह, का बताई, का सुर का ताल, हम तो एकदम से मग्न होइ गए ना। अब यही भैया अगर थोड़े के ढोल और मजीरा होत ना, तो अब्बे एकदम से चार चांद लाग जात। हम मान गए ना आज, मान गए भाभी कि तोहरे अस गाना पूरे गांव जवार में केउ ना गाय पावत है। जौन मेर के गावत, जौन मेर तहार राग है, जौन मेर के तहार गला है, का बतावे। अरे या ननदो, रहाई दियो, रहाई दियो, अब चने के झाड़ पर ना चढ़ाओ, इतनो नीक नाई गाई थे, हम जान पाए जितना तोहरे सब बोल दिए थे। समझियो, अगर इतना नीक गाए होइत ना और इतना नीक गौते होते, तो अबले कहूँ ना कहूँ हमें ऑफर आइ गए होते, समझियो। खाली खाल तोहरे सब एकदम गाना सुने के मारा हमार हल्ला करे रहा था। अरे नीक गावत हो, अरे नीक गावत हो, अरे दुनिया भर का परपंच काव कहा यही लोग कहिया आई अब। अरे ये जिज्जी, तुम्हें पता ही नहीं है कि तोहरे अंदर कला काव है। तुम्हें यही चीज का नहीं मालूम है कि हमरे अंदर छुपा काव है। जौने दिन तुम्हें पता चल गया ना, वह दिन तू चांद पे पहुंच जाबू, चांद पहिया। समझ पाई बाटे? अब का जानो कि तू कौन मेर गावत ही, कौन मेर नाई गावत बाटे। तू गाई दिहू, हमरे सब सुन लियन। अब बताए तो हमरे सब सकी थे ना कि कौन मेर गावत हो, कौन मेर नाई गावत हो। अब तू अपने से कहो हम बेकार गाई थे, हम नीक नाई गाई थे, ई मेर थोड़ी ना हुआ थे। अच्छा गावत हो, समझियो? वाह, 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 का बात है, चांद पे, चांद पे चली जाबे हम। अरे ये काव का है छोटकी तो का, हियाँ हम 1 किलोमीटर चलब दुश्वार हो जाए था, ये देखत बाटू शरीर कौन कितना भारी बाटे। चलो ऐसे नहीं पाई थे, बैठे बैठे जिंदगी तो बीतत है, पता नहीं कान कान हम चांद पे पहुंच जाबे। अरे चांद यही नाई है महारानी, यही नाई बाटे चांद। अरे एक चक्कर भारतो फेल होई रहा, दोबारा गा है तब पहुंच पाए बाटे, समझ पाई बाटे? देखो भाभी, आज अगर जो तहार यहमे शरीर बाढ़ा बाटे और यहमे तू मोटान बाटियो ना, तो ई अपना ही चलते खाली खाल मोटान बाटियो, यहमे दूसरे गलती नाई बाटे। अरे काम काज थोड़े करा करो, खाना पीना थोड़े कम खाओ, तो का करे मोटाबू, का करे शरीर बाढ़ी? अब भर लेबू थरिया लइके और बैठ जाबू, अब लइके चाटे रहबू एकदम से ना तो मोटाबू नहीं, शरीर नाई बाढ़ी। अरे काम धाम करो, थोड़े के शरीर में फुर्ती आवे, सुस्ती आवे, ओकरे बाद तब देखो, नहीं तो ऐसे बैठे बैठे ना एक दिन ऐसे ही आई जाई कि वो लगे चलत तार दुश्वार हो जाई, खटिया पर से तू ना उठ पाइबू, समझियो? मने ना सब कितना खाई थे मने मन, और काम धाम नहीं करत बाटे, मने तू कर थी वाई कहिया। अरे कहूँ 4-6 महीना पे एक दाई आवत हूँ नैहरे घूमे, तो वो चली तुमसे हम का वैसे आलू खोदे लायक होइ गए बाटे। चलो खोदाए लेते तो ठीक रहते, हम तो यह कहत रहन। नाई बूढ़ा गए बाटी नैहरे ही, अब अइहैं नैहरवा से अपने घूम कहिया, तो यह कहिया करे अलुइया खोदे में दुल्हन कुलिया। जब तक हम नहीं आई, तब तक कोनो काम हुए वाला नहीं बाटे तोहरे लोग से ना। तो हमार कहवा मानो जिज्जी, चलो अलुइया खोदवाए लाओ। और बच्ची बाटी, बच्ची चली चली खोदवा रही है, अपन का करिहैं? अरे देखो ललिका, का बताई, गोड़ हाथ हमार जवन में पिरात बाटे बहिनी, हम ना जाए पइबे। तोहरे लोग के खोदे जाए को जाओ, खोद ओद लाओ, और ओकरे बाद जब हम मंगाई दे समोसा वमोसा खाए वाई लियो, समझो? हमरे बस के बात ना है खोदे ओदे जाबो, अब हम चली बा थोड़ा देर सोए वही जाई। हाँ, यह चीजिया हुआ था, यह तो काम करत है जिज्जी, यह काम करत बाटे। आज अगर जो तोहर यही मेर के हाल भय बाटे ना, ई तोहरे ही चलते है बाटे। काम काज न करे कहो, खाली खाल जी लुकवावे कहो। अरे इतना आलसपना नाई ठीक बाटे जिज्जी, थोड़े काम काज करा करबू, काम वाम करबू, शरीरिया फुर्त रही, जानियो? नाई थोड़े और बुढ़ापा आए ना तो जवन दुर्दशा होई कि वही रहे, का बताई तुहैं, समझ पाई बाटे? लड़के लड़का, लड़की लड़का यह मेर बाटे कि एक गिलास पानी न दिए वाला है, समझो? अरे ये ललिका, तू अबहीं जानत नाई बाटू, अपने बैंकवा में ही हमी 2 लाख रुपया बचाए के रखे बाटी खाली खाली बुढ़ापा के लिए। अरे जब पैसा पड़ा रही ना, तब बेटवा और पतुआ झक मार के अइहैं लगा, कहिहैं अरे माई के अगर सेवा सत्कार नाई करबे तो कहाँ पैसा केका दे दी, कौनो पता नाई बाटे। यही बदौलत, यही बहाने तो हमार तो सेवा सत्कार होइन जाई बच्ची, यही के नाते काव कही और पैसा बचाए के रखे बाटी हम। अरे हाँ, हाँ, बचाए के रखे रहो पैसा जिज्जी, बचाए के रखे रहो। अरे हम तो छोट बाटी, जवन कहबू तवन कइन लेबे, लेकिन एक बात जाने रहो, आवे वाले समय में तहर दुर्दशा बहुत बेकार होए वाला है। एक बात एका जान लियो, का ननदो, मानत हो कि नाई? हम सही कहित बाटे कि गलत कहित बाटे? अरे नाई, नाई, नाई भाभी, सही कहत बाटू। मने यही मेर के काम काज चलत है, मने दिन भर सो खाली खाली, इतना आलस पना नाई ठीक होत है। अरे थोड़ा बहुत काम कर लियो, अरे काम धाम ना करो तो अपन मोहारा दोहारा बहार लियो, घर गाँव टहर लियो, अपन खेते बारी टहर लियो। यही वजह से अपन शरीर में थोड़े कहिया चल फिर लेबू तो फुर्ती आई जाई। अब ई सोचो कि दिन भर हम खाना खाए खटिया खाली बैठी रही तो शरीरियों के जंग लागत है, लोहक तो लागिन जात है, शरीरियों के जंग लागत है। एक बात एका जाने रखे रहो भाभी। अब वह देखो बूढ़ा के हमरे भाभी, दिन भर खाली खाल बैठी रहत रही। जब से बियाह किही अपने तीनों बेटवन कहिया, तब से खाली सत्यार खटिया बैठ के हुकुम चलावे। 4 साल बाद उनका घुटना जवन मेर पिराला कि कहरत ही, चिल्लात ही। इतना डॉक्टर के पास, इतना हॉस्पिटल के चक्कर काट भई, लेकिन कहूँ फर्क नहीं पड़त है, कहूँ ठिकात नहीं है। लास्ट में जाए कहिया, काव कहीं, थके हार कहिया, अब बैठी रहत ही घुटना पकड़े ऐसे चिल्लात ही, का करे? हे देखो भाई, तोहरे लोग हमें डरवा उरवाओ ना, ठीक बाटे? कमवे करे के बाटे ना, चलो, चलो, काव करे के बाटे, चलो, चलित बाटन, काव कही, अपन कौनो मेर बैठे बैठे करबे करबे। अब चलवल नहीं पाई था हम, समझ लो बात तो जाने रहो, इतना भारी शरीर होइगा बाटे, थोड़ा देर चल दियो, हाफा हाफा आ जात है, और हमार पिराए लागत है पेट वेट कुलिए, समझो? तो हम बैठे बैठे काम करब, ओकरे बाद भाई चिल्लाए ना तोहरे सब, हम जो कर पाए तो न करब, समझो? तो भैया बाबू बहिनी, आप लोग भी अगर जो ई वीडियो देखत हो तो एकरे माध्यम से बतावा चाहित है, काम काज करा करो, सत्यार बैठे कोनो मतलब निकले वाला नहीं है। आजकल के समय में यहाँ काम काज करब या कोनो भी चीज करब, अपने शरीर के ही फायदा करब है, जाना गए। तो ई वीडियो को जो अच्छा लगा हुआ तो चैनल के सब्सक्राइब कर दे, बेल आइकन का प्रेस कर दिया, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।